नहीं, अब कुछ कौने पार्लर में सीखे रहू ई? अरे वो प्रिया ब्यूटी पार्लर। कैसा को मेकअप होए तोहार जो करे हो? ई कम से कम 25,000 के बा। दू जनी आहिन? हाँ, तब कुछ ले हुए हैं पैसा वैसा? हाँ। चल, चल, हमका दुलहिन आई बा, जाई देख ले। और देखिए, घरा में बाटी ना आई बेचारो। चली, गोड़ पिराए लग, पहुँच जाई तब ना। चली देखी। ए दुलहिन, दुलहिन हो। हाँ, अम्मा। का बूढ़ा कहाँ गई? हाँ? का बूढ़ा कहाँ गई? अम्मा हमरे कहूँ गई हैं गाँव में। चल, वो दुलहिन देखइ। केकर? अरे वही, फलाने घर, उनका फलाने पर पतोहिया, अब आई पतोहिया। अम्मा तो हैं ना, चली हम? चल, तुम तो वहाँ देखी आई है। रुका, ताला मार दे घर में। हाँ, जा। चली देखी, देखी, उनका दुलहिनिया आई है, नाहीं तो फिर टाइम ना मिलत हमके ही है। चल अम्मा। चल, चल। चला। चल अम्मा। चल, चला, चला, सब कहा थे ना। हाँ। कि बड़ी नीक बात दुलहिनिया, जैसे एक हीरोइन ओकरे आगे फेल हो जाती है। अरे बाप रे। बहुत नीक बात है। अच्छा अम्मा, हमरे अम्मो बतावत रही हैं कि पतोह उनकर अइसन आए बा कि गाँव में केहू के पतोह ना आए बा। चल अच्छा, चल देख ले तो पता चले ना। तो देखे के बाद ही पता चले ना कि हाँ, कैसन है। हाँ। चेहरवा नीक ना चाहे, सहुरवा करतबवा नीक रहे, उ सबसे बढ़िया है। बात तो सही है, बाकी ये पहले पहले सब चेहरवे देखा थे ना। चला ताई, हमहू सबे देख लेई। चला देख ले, हाँ। काहे से देखी के जना है, नीके हो भाई है। नीक होए भला, चला चेहरवा से नीक होए, करतबियो नीक रहे, तब ना सास ससुर के परिवार के जोड़ के रखे। वो तो बाद में पता चले। भाई बतिया चेहरवा को ना कामे देते। चेहरवा तो आज काम दे, बाकी हर चीज ये बाद में काम दे है। वही बात है, आवा चला, बढ़ा चला तब। चल, चला ये, ऐसा नहीं होत ना है, जानो। का? बेटहनवा बियाह होते नहीं है। हैं, काहे? कुछ पता नहीं काहे नहीं होत रहा। बाकी हम सुनत है दुलहिन बड़ी नीक मिला बहिनी। अच्छा लेट भा, बाकी बहुत फास्ट भा। तब अच्छी बात है। हाँ, शादी में कम से कम दुलहिन तो निक के मिल गई। हाँ, मजे को माई मत बीती गए, बाकी दुलहिन सुनत बहुत स्पेशल I बाटे ई। चला देख ना तो उनका जिंदगी एकदम रड़ुए में बीत जाता। अरे, वो बीते जाता ही। है कि नहीं अम्मा? और का ही है? एक गाँव में एक रड़ुए नाम आ जाते, हेरे उनके घरे के एक रड़ुआ बा। हाँ, हाँ, बात सही है। चला भैया, अच्छा बिया बा। तबे सोचे ओकर होई के अच्छा बात भाई। चला ये देख लेंगे। हवा पहुँच तो गए आराम से। हाँ। ओहो अम्मा। अरे बहिनी, अरे इनके तो आज कोशिश बहुत लगी बा, बाकी कितना पाती झरी बाटे ई है। दुआर बटोरात का दुलहिन बड़ी नीक बा, बड़ी नीक बा या। दुआर मोहर गंधात। समझ में आता है, कुर्सियत लगी बा, इसके देखातो ना आए ने। चल इसके घर में झाँकी। अरे वह नान के घर में बच्ची है ने, बच्ची यहाँ। ए भैया, तो आज चाची कहाँ है? गई छते पे। छते पे गई? और अम्मा अच्छा, कहाँ? चला। अम्मा कहाँ है इनकर? गई कतौ। कतौ गई? चला, गई हुई है कतौ। चल बच्ची लिया के। चल, कौनो रे छता बा, कौनो रे चिड़िया? इधर बा। इधर बा? ए बाप रे। आ बहिनी। ए, अरे माई रे। चला, चला, आराम। बना तो काय थियन हो, झराता बहुत हमरे। देखा था? दुलहिनिया कुछ बनवत ना होई। का पता ही है, इतने ऊपर हमसे चढ़ावे नहीं कर रही है। अरे बाप रे बाप। चला, आज गए भी दिखात नहीं हो के। वही। चला अम्मा। चला। चला, हम बैठे, हम चाची बुलाए के आवत है। हाँ, हाँ भैया। चला है। तू वहीं बैठे। चला भैया। साला इतना कुल खबार हो गया बाटे। बूढ़ा हमार गइन खेते में, आइन नहीं है भाई। बूढ़ा गइन खेतवा में, आइन नहीं। हाँ, ए कितना चाची, सुंदर बाई ना। ए चाची। हाँ? गाँव वाले आए तो का देखे? भैया में देखे आई हैं? हाँ। कहाँ हैं? वहीं बैठाए हैं। वहीं बैठाए रहा ना, जाए जिन दिया। आज ना पैसा मिले, बुढ़िया ना आई ब्या, जवन विदाई मिले, मोदे कौनी, आधा हमार, आधा तोहार, समोसा आए। जा, दौड़ जा। आए हाय, हमें देखे आई, हम खूब सोचा, सज ले, लिपस्टिक लगाई, हाँ। हमें देखे ने, नहीं कहीं सजाता, अरे, अरे, बाबू का तै रोके रहे, जाए जिंदी आज। अरे, हमें देखे आई ना, अरे, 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 गजब लागत है ये। अरे, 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 कैसे है? हम बड़ी गजब लागत है, देखी रे। अरे वाह। देखे पे कहीं का पता ये कितनी निक बा हो। ए, या। सही कहा बा। देखा कितनी नीक लागत यही। अब सब हमका पसंद करी ना, बड़ा पैसा मिले। अरे, हाँ। हमार बबुआ कहे से ना तोहका देखे ही आई है। अरे, कितना सुंदर लागत यही हम। काजर नाई ले आई है, यही हिंजू लगाई ले रच के। उन्हन हमें देखे नहीं ना कहीं कि ना सजत ही आई। हाँ। हाँ। आज हम पैसा ढेर के पाई। हमार बूढ़ा बाइन नाई, खूब सज लई हल्दी हल्दी। लइकवा बतावे न हमार चाची सजत हई, हम कैसी खराब है। हाँ, कितनी नीक है, सुंदर है, सुग्घर है। बरवा खोल ले क्या? हिप्पी उप्पी निकाले रह रच के, अच्छी लागत, सब पसंद करी हमका। अरे, पता नहीं बुढ़िया देखे आई है कि जवन की। कहीं फलाने के पतोहिया क हिप्पी उड़ता। कितनी निक बाई हम। अब बोलाई धीरे से बउआ के, कह दी कि अब भेज दावे हमका देखे। हाँ। ये से तो लौकते ही नहीं। ए, आके देखी। ए, ए बाबू, ए, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ। जल्दी, जल्दी आओ। आओ, आओ, आओ। का? कहा था इन्हें? आओ, कई जनी देखी आई हैं हमका? दू जने। दू जनी आई हैं? हाँ। हाँ, तब कुछ ले हुए हैं पैसे वैसे? हाँ। ए, जाकर ना, हमार दादी गहिन खेते में, चाची हमार रेडी है, आवे। न, न, अब जब कहीं यहीं बोला लियो ना, तो आया हमारे संगे चला। ठीक। हाँ, जा, जा। जो बबुआ, जो हम देखत है यहीं से, जो, जो, हाँ, हाँ, अरे, चला गवा बोलावई, अरे बाप रे। आओ अम्मा, हम तो नहीं जाए। कितना लेट करत है लड़के। और हाँ। बच्ची जात बा। ए बच्ची, यहाँ। हाँ, बुलाओ। का? का अब तैयार भइन कि नहीं? तैयार गए, चलबो के बोलाई। का करे के बोलाऊ बा? आवा, चली अंदर में देखी। चलो, बैठो, हाँ, दुल्हन बुलाइन है ना, अच्छी नहीं लगे। नहीं। चल बच्ची। अब ओका बूढ़ो नहीं है मजा। हाँ, तब तो अच्छा नहीं लागत ना। हाँ। अभी मैं बबुआ आई नहीं, आवत नहीं ने, जल्दी आवे, हमें खुशी होता। चाची, हाँ? हम सब यहीं आवत हैं। यहीं आवत हैं? हाँ। अच्छा, तू जा बाहरे। अच्छा, जा। ई कुछ सुने ना, बताई दे बूढ़ा की। हम अकेले रहबे तब कुछ सुनब आराम से। आवत है, मुँह तोप ले अच्छे से। आवा अम्मा, आवा, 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 आगे आवा। चला। चला। अरे। अरे बाप रे, लाल परी बन के बैठी हैं। हाँ, हो। अरे बाप। दुल्हनिया तो बड़ी नीक लागत का। खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। अरे, बस, अरे बस, बहिनी, बस। इतना तेज दे। अरे बाप रे। अरे, अरे, धीरे, धीरे बस, भैया। बस, बस। हमरा धर। ला, धइ ले, धइ ले, आही दुल्हन देख। कम बुद्धि बा का बहिनी? जा, जैसे जिन बोला। ऐसा लागत है। और दुल्हन? और ठीक बा ना? ठीक है। हाँ। मुँह दिखाई दे तू। और बतावा? और ठीक बा भैया। हाँ, तू सब कहाँ से आवत हऊ? इहे तोहरे पड़ोसिए से। अच्छा, हमार पड़ोसी हऊ? हाँ। आज नहीं काल तब तोहरे के यहाँ उबई करब ना? हाँ। ये तो वहाँ जाए कुल ही नहीं है। और मुँह दिखाई, मुँह दिखाई देंगे कुछ। कुछ पूछ ले तो हैं, बतिया बतिया ले, हम का बोले, हलबलात हैं। दुल्हन तोहार पूछा। बूढ़ा, कहाँ गई तोहार बूढ़ा? हाँ, हमार बूढ़ा आज गई ना, दूसरे बूढ़ा बुलाए। आज बाय बाय। तू कैसे अकेले रहबो? हम नहीं, वो मतलब दूसरे बूढ़ा के संगे गई ना, वो गुड़ आने गई। अच्छा, अच्छा। हाँ। हे राम रे, ऐसन बात बोल देत हो, केहू सामने ऐसे बोलू जिन। हाँ। कहीं पतोहिए ऐसे बोलत हो दूसरे बूढ़ा संगे। हाँ। अरे त रच के का खोलत हो, पूरा खोल देते, देख ले हम सभी। मुँह दिखाई देबू? हाँ, मुँह तो देखा, देवे करब है, अब जब पैसा लेके आई हो मावा? हाँ, हाँ, लेके आई है। अच्छा। अम्मा, खोल दे, बड़ा लाज लागत है हमका। खोल देना, हमें खोले के पड़े। अरे, बड़ा लाज लागत है। अच्छा, ये हम आई खोल दे। बोला तहिन टपर टपर हो लजा। अरे, नहीं, तू जिन खोला, हम खोल नहीं, ले। हम आई खोल अरे, दे। अरे, जा दे, जा दे, जा दे, अपने आप पे खोली, जा दे। का है ना? हाँ। अभी जब आए रहे ना, हाँ। हमार सैया खोले रहे ना ऐसे धीरे धीरे ना, हमार घूंघट। अच्छा। अब कैसे खोली, लाज लागत खोला है। भाई, एक घंटा तो ऐसे पहले मुझे वो तब खोली? तो। हाँ। हाँ, खोला। हाँ। देखा हम कैसे लागत है। खोला। कैसे लागत है? कैसे लागत है अम्मा? अरे अम्मा, दीदी कैसे लागत है, देखा। हाँ? ई का? ई का है? बेहोश हो गई। ए, देख के हमका बेहोश हो गई। हमार थोबड़ा ना नीक लगा। कितनी सुंदर लागत है, हमरे जैसी केउ बटबे नहीं करे, हम परी है। ए, ए भाई, हमें जाए दो भाई। ए, ना। अरे भाई, तू हमें छोड़ दे। अरे मोरी माई, पता नहीं कौन भूत प्रेत के लगे लेके। बैठा, बैठा। अरे हाथ हटाओ भैया। हटा बहिनी। बैठा, हम हाथ हटा ले, बैठा। अरे बाप रे। तो मैं देख के भागत हो। अरे बहिनी। का खराबी बा? चिरई हऊ कि मनई हऊ? हम मेहरारू है, हमार बियाह भवा बा। अरे मेहरारू तो तू तो चुड़ैल जैसे बनी हऊ। हाँ? जैसे चुड़ैल है। दीदी, सही में हम चुड़ैल लागत है? अरे बहिनी, शीशा देखा, देखा पहले। ए अम्मा। हमार तो हार्ट अटैक आई गवा बा, है बाहर अम्मा। ई हमार मेकअप ओवर हो गवा बा। हम सोची ऐसे करब ज्यादा नीक लागब। अब तोका से ना पसंद आए, कोनो बात नहीं। अब आज बाद ऐसे मेकअप ना करब हम। तू सब हमका देखा भागा जिन, ठीक बा? देख तो लिहे आवा। ए अम्मा, चला। तारे किनारे ऊपर आई है, अब का अरे बाप रे बाप। सुना, कुछ विदाई दे हमका। अरे विदाई गई, ऐसे कैसे करब? सुना, मुँह देखाई अरे भाई। कुछ। अरे अब चुड़ैल दे बहिनी। सुना पहले। अरे छोड़ तू बहिनी। सुना। कहत रहू, बड़ी निक आई हैं, गाँव भरे में सब कर दिया हाथ छोड़। मतलब थोड़ से बैठ गया। तू सब ऐसी दुल्हन देखे वो भागत जाबो, मिठाई ना लेबू का? अरे बहिनी, तोहार चेहरा देख के तो हमें डर लग गए, हमें तो हार्ट I गए। उ ज्यादा होई के मेकअप हुआ। अच्छा, एक बात बतावा हमें। हाँ। तोहार नैहरवा कहाँ है? हमार नैहरवा इलाहाबाद है। अच्छा, हाँ। कुछ सीखे उखे हो? हम पार्लर सीखे आई। ला हो अम्मा, पार्लर। सीखे आई, सिखबो करी थे। दीदी, हम सीखे है, सिखबो करी थे। अरे बापा रे। सीखे हैं। देख ले। तब चिपोरे हैं जैसे चुड़ैली के नाय। हाँ? कुछ कहू का अम्मा? नहीं, अब कुछ कौने पार्लर में सीखे रहू ई? अरे वो प्रिया ब्यूटी पार्लर है ना, वही में वो हमारे पार्लर वही है वही। वो हमारे नाम से चलत है। ई कैसा को मेकअप होए तोहार जो करे हो? ई कम से कम 25,000 के बा। अम्मा हो, 25,000 का मेकअप करे, हम सब 25-25 रुपये लेके आए, ये रहा इस चला। चला बहिनी, हाँ। चला बाद में। ए, तू सब हमार मुँह देखाई ना, हमार मुँह देखाई ना। अरे बहिनी, तो जानो भूत है ना, चप्पल ना तही। चप्पल पहने भागो। इन्हें रारो ना बड़ी हरामी है, बाहर खलवन हमका इन देखे। हम सोचे हमका देही 25-50, मुँह देखाई, एको रुपया ना दू जा। बहुत ही गन्नौरी है, इन्हें सब मुँह देखाई ना दी 1 रुपया। इतना मेहनत से मेकअप किए रहे, हमार बबुआ कैसे धोखा दे के आई है ना, कुल बहुत बात ले, कौने हर देखबा, कुल हमारे माने देखी ना। 25,000 की मेकअप या कुल भाई के। इन्हें हमें लागत ना, हमका नजर लगाई दी है। अब हमार बुढ़िया सुने वो करिया है। जाई जा, अब बुढ़िया से आवे से पहले ना कुल हटाई देते हैं अपन मेकअप वेकअप। जल्दी जल्दी कुल हटाई के, हम जल्दी कुल धोई लेबे जा।